कहो जिज्जी, ई पुलिस वाला भर्तिया जवन निकरा रहा, पेपरवा उपरवा लीक होई गए बाटे, और पेपरवा कैंसिल होई गए, रद्द होई गए बाटे। तो मने कलुआ कहिया का होई, मने बताओ, इतना अच्छा पेपर दे के आवा रहा और टेंशनान रहत है, ना खाना खाए, ना खाना पिए, ना केहू से बोले चाले, अपन खाली खाल धुत्त बना बैठा रहत है। का होई ओकर, का करा जाए? अरे ए बहिनी ललिका, परेशान ना हो, 6 महीना बाद योगी बाबा कहे बाटे दोबारा पेपर करावे कहिया, और पेपर होई, पास वास तो होइन जाई, पढ़े लिखे में इतना तेज बाटे, और ना भई पेपर तो का करा जाई, आपन बेटवा खोई दे रही मने भला, आपन कोनो अच्छी लड़की वड़की देख कहिया शादी ब्याह करा दे जाई, आपन मेहरारू आई, ओसे हंसी बोली बतुआई तो ठीक है होई जाई। अरे तो एक बात बताई दी बा जिज्जी हम, अब की अगर जो नेता आई गए वोट मांगे और विधायक वोट मांगे, तो फिर जान जाओ न उल्टे पैर ना खदेरन हम, तो फिर हमार नाव नहीं ललिका। एक बात जान जाओ, हमरे भतीजे का देखत बाटू, जिंदगी बर्बाद कई दिन बाटे एकदम से ना, ओकर लाइफ पूरा खराब होई गए बाटे। मने बताओ, 3-4 साल से इतना मेहनत करके तैयारी करत रहा, और आज के भर्ती निकला तो इनका पेपरवे कैंसिल होई जात है, पेपरवे लीक होई जात है। कौन मेर शासन प्रशासन बाटे, कौन मेर पुलिस बाटे? यह मेर बाटे इतना करप्शन, यह मेर करप्शन तो ना देखा जाई हमसे। अरे हाँ हो बहिनी, ई बतिया तो तू ठीके कहत बाटू। अरे लड़कन के भविष्य के साथे खिलवाड़ करबी ठीक बात नाई बाटे। मने ऐसन बात नाई है कि ई सरकार पसंद नाई हमें, ई सरकार हमें बहुत कुछ दिहिस। मने गैस चूल्हा दिहिस, दो दो चक्कर बीचे महिया राशन देत रहा, वही राशन देत बाटे, 500-500 रुपया कोरोना महिया खाता में लगाइस, और काव काव नाई देत बाटे, 2-2 हजार रुपया हर तीसरे महीना दियत है, चौथे महीना, और काव चाही, बहुत कुछ दियत बाटे। लेकिन तो लड़कवन के सतवा जवन होत बाटे ना, उ ठीक नाई बाटे। चलो हो बहिनी ललिका, चलो ई कुल छोड़ो बात वात, चलो सब्जी तूर के लेके आवा जाए, बूढ़वा गोर धोइया घरा, और खाना पीना बनाए कहिया अपन रेडी करा जाए, सब्जियों नाई बाटे घरा, तूर लाओ जाए खेतवा में से सब्जिया। अरे कहो प्रधान, अरे मर्दे, अब की तो सांसदी के टिकट मिल के बाटे हो, अब की तो गांव जवार महिया और घूमे टहरे के पड़ी और सबसे मिले के पड़ी। और वैसे भी हम गांव जवार में घूमा टहरा करी तो सबसे मिला करीत बाटे। तू यका बताओ, तोहरे गांव महिया कौने चीज की कमी बाटे? ओका पट देनी बनवाई, ओका समझो, तो उन्हें गांव जवार वाले जाने तो कि हाँ विधायक जी अपन एक्टिव रहत हैं। यका बताओ तू पहले नंबर तो हमें। देखो सांसद जी, कहे के मतलब हमार ई बाटे, यूपीपी के पुलिस वाली भर्ती जवन निकली रही, उ होई गए बाटे पेपर लीक और पेपर कराए दिहिन बाटे योगी बाबा रद्द। तो हमरे गांव महिया एक लोग मोटका नाम के मेहरारू बाटी, उनका ही बेटवा तैयारी करत रहा और जब से पेपर लीक भय बाटे तब से इतना परेशान बा उ, इतना परेशान बा कि तुमसे का बताई हम। चल के एक चक्कर मिल लेते हो, अगर जो वह मेहरारू से ना समझाए बुझाए देते हो कि का बात रहा, कैसे रहा, तो जान जाते हो। अगर जो ऊ तोहरे सपोर्ट में खड़ी होई गए ना, तो गांव का पूरा वोट तुहे मिले से केहू रोक नाहीं सकत है, एका जान लियो पहले नंबर तो। अगर ये ऐसन बात बाटे प्रधान, तो चलो हमें तुरंते मिलाओ उनसे। अरे काहे के रद्द भय बा, कौने नाते रद्द भय बाटे, इहो कारण तो जाने हुए। ऐसन कौनो गलत नाई भय बाटे, बंद कराइन बा, रद्द कराइन बा योगी बाबा, तो लड़कन के भविष्य के लिए ही कराइन बाटे, कुछ गलत नाई कराइन है। एका समझे वही लोग, एका जाने वही लोग। मिलाओ हमें, चलो तुरंत यही लागे तो। अरे मिलावे का बाटे? वह देखो जाति बा गउँवा के बाहर, वहाँ सब्जी उब्जी तूरे मुड़वा पहिया अपन लादे टोकरी ओकरी। चलो वहीं मिल लियो, का मिलावे के बाटे? देखो वह सब पिछवा, देखो पिछवा। अरे पाए लागी बहिनी, और बताओ कहाँ जात बाटी, कौनी ओर? यह लियो, तुहे आगे मिले का फुर्सत मिला है हमरे सबसे। अरे जब चुनौवा नजदीक आवत है, वोटवा लिए खोले तब याद आई दुआ हमरे सब तोरे लोग कहिया। नहीं एकरे पहले किए होई हमरे सब का भुलाई जात हो जीते के बाद तो। एक बात बताई दियो तू बहिनी हमें कि गांव समाज महिया काम कराइब ज्यादा जरूरी है कि सबसे मिलब ज्यादा जरूरी बाटे? पिछले 5 साल महिया गांव समाज महिया अपने विधानसभा महिया काव काव भय बाटे, एका तुहू के पता होई कौन कौन काम भय बाटे। तो हमें यह बताओ बच्ची कि मिलब जरूरी है कि काम कराइब जरूरी बाटे? अरे जिज्जी, ई बात तो नेताजी एकदम सही है कहत बाटिन विधायक जी। एक बात तो है, काम तो आप बहुते करावगे बाटे। मने बताओ, एक से एक रोड, बिजली, खंभा, लाइट, हर एक चीज, पुल, जवन पुल ऐसन कब्बो लागत न रहा जीवन में बनी, वो पुल बन गवा बाटे। ओकरे बाद पक्की रोड ऐसा ऐसा पास में बाटे कि हमें पता ही ना रहा कि सेंटर निकला बाटे। ई होई गया बाटे, गांव गांव में लाइट होई गया है, घर घर के, घर घर लाइट जलत है। का चाहिए और? ये कुल काम होत बाटे, काम तो बहुत करावगे बाटे, मिलब ज्यादा जरूरी नहीं है, काम कराए ज्यादा जरूरी बाटे। अरे मानित है, काम आप करायो, बहुत काम करायो बाटे, लेकिन बताओ, आज यूपी पी जौन पुलिस वाला भर्ती निकला रहा, वो कैंसिल हो गया है, पेपर रद्द हो गया, पेपर मने कैसे लीक हो गया? लड़के बने बताओ, इतना मेहनत से तैयारी करिन है, इतना मेहनत से तैयारी के पेपर दिन और के पेपर रद्द हो गया। मने बेटवा हमार 4 दिन से इतना परेशान बा, इतना परेशान बा, तुमसे का बताई? आय, खाना नहीं खाती बस उतारे एकदम। ढंग से ना। चलो यहो कहिया तुहे हम सच्चाई बताई दीत बाटेन, काहे रद्द भवा पेपर, कौने नाते पेपर रद्द भवा, लीक होए के नाते, इहो बताई दीत बा तुहे हम। पहले नंबर तो मान लियो, अगर जो 100 जने के भर्ती निकली बाटे पुलिस वाली और 200 लोग ऑनलाइन किहिन बाटे पेपर के एग्जाम दिए खत्ती, अब मान लियो 200 लोग पेपर के एग्जाम दिए पहुँचिन, अब ओहमे से ना पेपर लीक होइ गवा और 100 जने के पता चलि गए, 100 जने के पता चलि गवा। अब वो 100 जने तो यक्को क्वेश्चन गलत तो करिहे नहीं, जितना क्वेश्चन आए रही पूरा एकदम सही सही लिखिहे ना, तो वही 100 जने तो निकल जइहें। बाकी जवन बचे 100 जने, जे ईमानदारी से पेपर दियत रहे, तनिको भर धांधलेबाजी नाई किहिन, तनिको भर चीटिंग नाई किहिन, उनके साथे नाइंसाफी भवा कि नाई भवा? उनके साथे नाइंसाफी भवा ना? एका बताओ हम्मे पहले आप तो। देखो एक बात मोटका बहिनी, पेपर तो दोबारा होई, 6 महीना बाद पेपर दोबारा कराई जाई। और दूसरा नंबर, सोचे तो उनके लोग के चाही कि जे लाख 2 लाख रुपया दइके पेपरवा लीक कराइन नहा, पेपरवा लिहिन नहा, पास होए के नाते, सोचे के मन नहीं चाही। अपने सबका का जरूरी बाटे सोचे कहिया? अरे मेहनत करे वाले लड़के 6 महीना और मिलावन है, और अच्छे से ना मेहनत करें, अच्छे से ना जाए के पेपर दिए, कौन दिक्कत परेशानी बाटे एमहे? एकदम सही बात बतावा जात बाटे विधायक जी। अच्छा विधायक जी, अब की सुनन बाटे आप सांसद के टिकट पावत बाटे हो। अरे सांसद वाला टिकटवा पाई जाओ तब तो और बढ़िया बाटे। अब आप अपने लड़कवा कहिया विधायकिया वाला टिकटवा दे दियो, विधायकिया वे खड़ा हो जाए। अरे समझ जाओ कि अपन गोंडा जिला ऐसन चमक जाई, ऐसन चमक जाई ना कि केउ जानत ना होइहैं। ये मेरे का इतना खूबसूरत अगर जो आप सांसद बन गए, हम तो चाहित बाटे सांसद बनो आप। अरे विधायक जी, हमें माफ कर दिया जाए, हम फालतू महिया तोहरे पर एकदम से ना बेकार बेकार सोचत रहन, बेकार बेकार बोलत रहन कि वोट नाई देबे, हई नाई करबे, ऊ नाई करबे। लेकिन तो आज कसम खा ली बाटे, जब तक जियब तब तक आपे कहिया वोट देबे, आपे पार्टी में हम खड़ी रहबे, आपे पार्टी के सपोर्ट करबे और केहू के ओर ना जाबे हम। देखो बहिनी, हम यह कहा चाहबे कि काम हमार देखो, हमें ना देखो कि हम मिलित है कि नाई मिलित है, गांव समाज महिया घूमे टहरे देखे आइत है कि नाई देखे आइत है। हमें हर जगह के जानकारी रहत है, हर चीज के पता रहत है, कहाँ का होत है। बस काम हमरे पास इतना रहत है कि हम कहूँ जाए आए नाई पाइत है, लेकिन काम हम बराबर कराइत है। अगर जो हमरे वजह से ना कौनो काम रुका हुए या हमरे वजह से ना कौनो काम फंसा हुए, एक चक्कर हमरे लगा संदेश पहुँचाई दियो। अगर जो हम ना आए के खड़ा हो जाई तो फिर ओकरे बाद फिर कहो कि विधायक लगे लगा संदेश पहुँचाइन, विधायक आइन नहीं। तो आप लोग से ना यह विनती है मोटका जिज्जी और ललका जिज्जी कि आप लोग विधायक जी के सपोर्ट में खड़ा रहा जाई और गांव वालन की भी साथ में लइके चला जाई। अब की चुनाव जोर शोर से है, समझ लियो कि एकदम से ना जोड़ के तोड़ बाटे। अब की बेनी प्रसाद के पोती श्रेया वर्मा ओनहु खड़ी होत बाटी, सांसदी के टिकट पावत बाटी सपा से ना। अब की बिरादरी के लड़ाई बहुत ज्यादा हो जात बा। तो भैया बाबू लोग, आप लोग से यह कहब है कि आप बिरादरी उरादरी ना देखो, काम देखो कि पिछली सरकार काम काव काव कराइस बाटे, जान पावा गए। तो भैया बाबू बहिनी, आप लोग का ई वीडियो कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए।